भरी घर भर में पूरा घूमत ही। हमार मोटकी ना कही बकरियन के तनकी चारा पानी दे दे, सुत्तल रही दुपहरिया ले, एकदम मूड़ पे आइ गल हथिन, लेकिन तोकरे समझ में कुछ आवत ना है मोटकी के। मोटकी से कहीं ना से कहा दे, मोटकी रे, सहजन की सब्जी बना, हमें सहजन की सब्जी इतनी नीक लगल, लेकिन मोटकी हमार बात सुने कहाँ से? वही बगिया में से कुल हमार सहजनवा चोरा ले जाइन और उन्हें सब्जी बनाए के खा भइल हुइहैं। हम कहिए से कहती अपने मोटकी से, जो सहजनवा तोड़ के ले आवे, सब्जी बना, सब्जी बना, दाली में डार दे, अचार बना के दे, लेकिन मोटकी के समझ में कहाँ आवे हमार बात। खाली ओके रोज बासी तिवासी खाए के चाहिए, एक थरिया अब्बे उठी, पहले जितना बासी है कुल खाए ले, तब ओकरे बाद कौनो काम करी। अबहिन इतना मोट के हवे, अबहिन सोचत ही और कान कितना मोटा जाई, ताकि मेलहत चले, खड़ा खड़ा ना मेलहत। का बताई बहिनी लोगन, अखिया तनकी लग गई है हमार, बूढ़ा देखत ही कितनी गुस्सा में लागत ही, अब का बताई हम। इतनी बेर लेके सुत्ता रहा? अरे अम्मा, थोड़ी अखिया लग गई हाली हमार। कहिए से तोसे कहत ही बगिया में सहजनवा फरल है, जाए के तोड़ के लाए के सब्जी बनाए ना, लेकिन तोरे समझ में ना आवत बा। आ दुआरा भरी छेड़िया बकरिया घूमत ही, ई ना लौकत सुझात कि तनकी के चारा पानी दे दे। बहिनी लोगन, ई बुढ़िया के सबेर होई न तेकर चालू हो जाई, कर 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 कर, एकदम चिल्लाए ले तना कि एकदम का बताई। ठीक है अम्मा, जात या ढेर कुल सहजन तोड़ के ले आई बा, तोड़ के सब्जी बनाई, दाली में डारब और अचार बनाई के रख देबे। ठीक है जो, लेकिन कौनो के बांटे वाटे मत, कौनो के दिहो ये मत। ठीक है अम्मा, केहू के ना देबे। ओए रे ललकी, देखती बड़की जिज्जी सहजनवा एकदम झूरा लसरल इतना फरल है, का बतावे अब। हाँ हो दखिनो, देखती हो कितना देखत का नीक लगत है कि लई चला जाए, हमने बना के खा ले, कितना नीक लागी। हम तो लई चलब ललकी, ढेर कुल ले लई चलब यहाँ से। कुछ सब्जी बनाए, कुछ दाली में डारा, कुछ अचार बनाए, तो कुछ अपने माई के पठवाए देबे। हाँ हो दखिनो, उहा कमवा हमहू करबे। लेकिन तो ललकी लागत है अबहिन आपको सहजन टूटल ना है, लागत अबहिन बड़की जीजी कहियो बनल ना का। का भइल दखिनो, उनके ना बनल तो का से हमने अपन चोराए के लई चला जाई, पहिले बनाए के खायल जाई। जवन पहिले केहू ना खाला, उ हमने खाए ले, जे बोवले जोतले रहल ते ना खा पावल, हमने तो पहिले खाए लेला। नहीं तो जौन चोरा लाइले, चोरा लाइले, जौन चोरिया कर लाइले, वैसे हमने पहिले खाई लेला। हाँ रे ललकी, सही कहती, जौन पहिले गाँव भर में केहू ना खाला, उ हमने पहिले खाई लेला। यही चोरी के बदौलत पे। देखत हो दखिनो केतना फरल एकदम भुइयां ले लटकल है, इतना नीक लगत है, लम्बा लम्बा, मन करत है कुली तोड़ के उठा ले जाई। बतावा हो दीदी बहिनी लोगन, तोड़ ले जाई, तोड़ के कुल उठा ले जाई सहजनवा के? नाही रे ललकी, कुली ना सहजनवा तोड़ के ले चल जाई, अरे थोड़ी छोड़ देवल जाई मोटकी जीजी खातिर, नहीं मोटकी जीजी बहुत गरियाई है। तुहू जवन है दखिनो, हमन के गारी के लाज का, अगर हमन के गारी के लाज रहती ना तो हमें चोरइबे ना करीते। अब हमरे मोटका जीजी के पता चली तब न जान पइहैं के चोराइ के लइ गयल है। सही कहती रे ललकी, हमने जहाँ से चोराए ले तहाँ आपन सबूत ना छोड़ी ला कि जानी जाए बड़की जीजी के चोरौले है। चलल जाई बड़की जीजी घरे बैठ के सिफलाए देवल जाई। अली हली ललकी, चल सहजन तोरी लेवल जाई। ओकरे बाद तुरंत बड़की जीजी घरे चलल जाई, बड़की जीजी सिफलाए देवल जाई कि बड़की जीजी तोहार सहजनवा फरल है कि ना फरल हवे। अगर हमार बड़की जीजी तोहार सहजनवा फरल होत त तनकी दइ देतू, एक आध दिन बनाइ के खाए लेत हमनो सब्जिया। हाँ हो दखिनो, हमार सहजना सब्जी इतना नीक लागल कि का बताई तोहे केतना नीक लागल है। अरे झिनमुआ पप्पो के बहुत नीक लागल, उ पाए जाने तन धई के सब चुसुर चुसुर पे चूसे ने। सहजना सब्जी अब जब उन्हें बनाए के दे दे रे, सहजनवा के ताकी ताक उ मुस्कियान मुस्कियान, का बताई हो हमार दखिनो। सही कहती रे ललकी, हमरे उहो सहजनवा से नजारा लड़ावे लगे ने। हमें कम निहरिया तब आ सहजनवा के ज्यादा निहारे ने उ। हे ललकी, चल हाली हाली तोड़ के लेके भाग चला जाए, नहीं तो बड़की जीजी अब्बे आ जाई तो बहुत जुलुम मचा दी है। रोज के संती आज पकड़ाए जब तो बहुत बुराई हो जाई। तो हो जवनी हो दखिनो हो, बड़की जीजी इतनी बेर बगियावा में का करे आई? अबे सुती के ना उठल हो, ये बगियावा में बाटिन तू है। अरे ललकी, तबो लेकिन चोरा के लेके भाग चला जाए, नहीं तब बूढ़ा आ जाई, तब का होई? अरे मोटका जीजी जन बुढ़िया बाटे, उ तो एवर खैलीन बाटे, एकदम पूरा अगर आ जाई, जान जाई ना, त हमने के पूरा गाँव भर में बेइज्जती करना, एकदम ढिढोरा पीटी पीटी। ओहो दखिनो, तू पेड़वा चढ़बो कि हम चढ़ी? का करे के रे ललकी, पेड़वा का करे चढ़ल जाई, भुइयां से तोड़ के लेके भाग चलल जाई। ए दखिनो, उतना भुइयां से ना हो पाई हो, अचारो बनावा भर के, दलियो में, सब्जियों में, मइयो के पठवावा खातिन। ठीक है ललकी, तै चढ़ पेड़े पे, हम नीचे से देखत हई। ठीक है हो दखिनो, चढ़त हई हम। अरे दखिनो हो, मोके बड़ी डर लगत ही हो पेड़वा पे से, पेड़वा के डरिया बड़ी आर आर होले सुनीला, बट गिरी जाब तब का होई? अरे ललकी, पुलुइया पे मत जो, पुलुइया पे जाबे त गिरी ना जाबे। ठीक हवा दखिनो, पुलुइया पे ना जात हई हम। देखत का सहजनवा इतना नीक लागत है दखिनो कि अब का बताई हम, बहुत हमें मजा आवत बा। और ये मैया, मैया तो बड़की जिज्जी आ गई, अब का करी? हे ललकी, हे ललकी रे, बड़की जिज्जी आ गई, लुकाई जो, पेड़ अब लुकाई जो। ओ ये मैया, अब तो मैं तो गिरहू वाला हूँ, मैं का करूँ, अब बड़की जिज्जी आ गई नहीं है। अरे हमहू भाग के लुका जात हई, तहू लुका जो ललकी, लुकाई जाए, लुका जाए। आई रे मैया, आज अगर बड़की जिज्जी जान जाइए ना तो बहुत बेइज्जती होई। अब का बताई, इतना जियरा हमार घबरात बा कि हमरे एकदम का बताई अब। अक्को दाई हम चोरी करत ना पकड़ाला नहीं, आज यही ललकी के चक्कर में हम पकड़ाई गए, एकदम हमरे उ डरी लगत है, अब का बताई। कहनी रे ललकी नीचवा से तोड़ के भाग जा, लेकिन ललकी सुनल ही हमारी बात ही ना है। अगर ललकी हमार बात मान गई हो तो आज ये दिक्कत उठवही के ना परती। आई रे मैया, मोर सहजनवा केतना फरल है। मोके अपने सहजनवा पे नजरी ना लागे। मोर अम्मा सहिए कहत रहनी कि जो रे मोटकी सहजनवा तोरी ला बगियावा मन से। अगर मैं आज बगियावा में ना आला तो जनबे ना करतू मोरे सहजन केतना फरल हवे। चलत यार ढेर कुले तोरी ले चलब और सब्जी बनाई, दाली में डालब, अचार बनाई धर देब, और जतना सहजन मंडी में पठवाए देबे। इतनी बार हमार बहुत कमाई होइ जाई, हम तो रोज आइब अपने बगियावा में, हमार अम्मा ना कहिए तबो चली आइब, एकदम सूती उठी अबे आइब बगियावा में। तना सहजना पेड़वा काहे हिल्लत बा, बयरियो ना चलती बा तबो हिल्लत बा। अरे दखिनो, मैं गिरत हूँ, गिरनो, गिरनो दखिनो, डरिया टूट गई। अरे ललकी की आवाज कहाँ से सुनाई देती है कि ललकी कौने डरिया पर से गिरती है, कहाँ गिरती है? तो बगियावा हमारी, हमरे बगियावा में ललकी का करती है? अरे दखिनो, हमरे घाव लग गई है बहुत तेज से, एकदम हमरे दर्द होत बा। अरे ललकी, थोड़ी देर बस चुप्पा सामना मार के ना रह पावती है, यहाँ एकदम चिल्ला पोए करे है। अब बड़की जीजी सहजनवा तोड़ के चली गई होती, तब चिल्लाई होती, मरल होती, गिरल होती वहीं से। अपने तो पकड़ाबा करबी, वही हमहू के पकड़वाइबी। जाए देखी कहाँ से आवाजिया आवती रहली है। आय रे मोरी मैया, तनी मोरे बगियावा में का करत है तनी सबेरे में सबेरे? का करिए, कौनो न कौनो जुगाड़ लगावे ही के परी। अरे हमार बड़की जीजी यही रहिए से जात रहनी है, सहजनवा के देखनी है ना, तो हम सोचनी बड़की जीजी आ ना पौतीन कहियो बगियावा में। तोड़ के ले चली बड़की जीजी के घर आता है, आई बड़की जीजी हमार आई ना पौती ना, कौनो तोर ओरी ले जाई, हमार बड़की जीजी कहियो खाई ना पइहे। चाहे हम अपने बगिया में आ पाए, चाहे जे नहीं आ पाए, तोने कहे होला दूसरे के सामाने पे हाथ डारा वाला, कैसे तोने हमारे सहजन चढ़ला, कैसे हमारे सहजन तोरे चढ़ला कुली। बहन अपना कहियो चीखल ना रहल, कहियो बहन हम सब्जी बनाई के ना खैनी निया, और हमार बूढ़ा इतने दिन से कहा थिन अपने बूढ़ा के ना बनाई खियौनी निया, तोने के होला हमार सहजन तोरे वाला। अरे आज हमार बूढ़ा बगियावा में ना पठौले होतिन तब तो तोने कुल सहजन हमार तोरी ले जाता। तने कुल सामान हमार चोरा चोरा ले जाए के खाए लेला और तो हमरे घरे सिफलावे आई जाले। आज हम जननी तोने के कारनामा। तोका पूरा गौवा में घूमत फिरल के हम 5 हाथ का कंठी पहने ले आई, हम जौन ना कौनो सामान चोरइबे लुकइबे ना करीला। तने नैहरवा से चट्टिन वाला हाथ सीख सीख आयल है तो ससुरवा में कोई ना चोरइबा, बाकी लगाई दे देता ससुरवा में। मैया चोरावती रहल हुई है, तब तन्नो सिखले हवा चोरावे के, तोर खानदान चोरावत रहल हुई, तो चाची, नानी, काकी, माई कुलिन चोरावती रहल हुई, कुल चट्टिन रहल हुई है। तन्नो चट्टिन बन गयल है या। तोन्हन के अपने माई के खूने के असर पहुंच गयल, तोर माई चट्टिन रहल है, तन्नो चट्टिन भयल, अब खूने का असरवा कहाँ जाई, खूनवा का असरवा तो रहबे करी तन्हन के देहिया में। अरे हमार बड़की जीजी, अब नहीं बोलो हो हमार बड़की जीजी, हमने चोट्टिन ना आइन हो बड़की जीजी, तोड़ के तोरे घरा लेके आवत रहनी हो हमार बड़की जीजी। हाँ हो हमार बड़की जीजी, अगर नहीं बोला तक हो सही बोलती है, पेड़वा पे सुग्गा चढ़ के खात रहना है सहजनवा के। अब कुल उन्हें काटी काटी भुइयां गिरा देत रहन, हमें चढ़नी है उन्हें के हड़ावा और हम गिरू पड़नी है। आई उल्टा बड़की जीजी हमन के ऊपर गुस्सा करती है, उन्हें के खून पानी निहारे लगलू है। हाँ हो हमार बड़की जीजी, इनी काम ना कैलू है, जौन हमें के कहलू तौन कहबा कैलू, हमरे मइयो के, हमरे काकी, आजी, नानी सबके कान का कान का कहनौलू है। अरे हम तोन्हने के ना जानिल का, तोन्हने हमें आयल बा सिफलावे, बहुत सिफला भइला है, अब हम ना मानब तोन्हने के बात में, तोन्हने के झांसा में ना आवे वाला है। हम अपने बूढ़ा के चल के जरूर बताए कि ललकी दखिनहिया ये सहजन तोड़त रहनी बगिया में जाए के। हमार बूढ़ा गरियइहैं तब ओकरे बाद हमें ना कुछ कहे कि बड़की जीजी जाए के कहि देनी है, तोन्हने वो कमवे करे ला गारी सुने वाला। आ तोन्हने करम ना करता त हम कैसे जाए के अपने बूढ़ा कहित और हमार बूढ़ा तोन्हने के कैसे गरियतिन बतावा? नाई हो बड़की जीजी, ऐसा ना करे, अपने बूढ़ा के नहीं जाए के बताए, नहीं तो तोहर बूढ़ा पूरा गौवा भर में हमारे के बहुत बेइज्जती करनइहैं। हाँ हो हमार बड़की जीजी, पूरा गाँव में कुछ भी हेराई के भी कुछ चोराई, हमने इनके आके इल्जाम लगाई मनई। आज चाहे जवन होई जाए, आज हम अपने बूढ़ा से कही के रहा, आज बतावा हमार सहजन तोने तोड़ के उठा ले गलो तकुरी। हम तो कहीं सब्जियो ना चीखी पाइत, बतावा तोने के पेड़ ना ना पालो हवा सहजने का, बतावा तोने पहिले जाए के खाई लेता, अचार बनाई धई लेता, दाली में डाल लेता, अपने माइन के पठवाए देता। ये कुछ सोच के आयल रहलो बा घरा से ना कि चलब तोड़ के ले आइब, अपने बने खइबो करब, अपने मइयो पठवाई देबे। तू हमार बड़की जीजी जवानी हो, हमरे माई के सहजन के पेड़ ना का सहजन से हम पठवाइब अपने माई के हन। अपने माई के हम सहजन वाजन पठवाइब? हाँ हो हमार बड़की जीजी, हमरे माई के दुआरा पे 10 पेड़ है सहजन का, तू ऐसे नहीं बोलो जानलू कि ना? बारे ललकी, तोरे माई के दुआरा पे 10 पेड़ है सहजन का, हम तो ना एको पेड़ कहियो देखले हई। अरे हमार बड़की जीजी, गलती से मुँह से निकल गेल दुआरा, दुआरा अपना बगियावा में है हमरे। अगर तोरे है 10 पेड़ सहजने के, तोर भाई भतीजा त कहियो ना लेके इन्हें तो के देवे खातिर सहजन। और मैया तो ना भल का भाई के पठवाए दे अपने बिटियावा खातिर सहजन, जब हमरे बिटियावा के ना सहजने के पेड़ हवे। ऐसे तन्ने चोरा चोरा खाते हैं ना, ऐसे तोर मैया चोराई के खाती होई। अरे जब तोरे माई के चोरावे ही के, जब गौवा में 10 पेड़ होई तो तन्ने के 10 पेड़ होई, वही के तन्ने कहत हवा कि वह हमार 10 पेड़ हवा हवे। अरे बड़की जीजी, अब बहुत हो गल, अब न ज्यादा बोलो, ठीक है, बता देती। तन्ने का कर लेबा हमार, बता, तन्ने का कर लेबा? बतावा हमार बड़की जीजी, का करब हमने? बगैर कसूर के तू हमें के इतना सुनाई देलू, इतना बोली देलू हवा, तोहरे भलाई खातिर हमने करत रहनी काम। रहा दे तन्ने हमरे भलाई खातिर काम करे खातिर, ठीक है? आज हम अपने बूढ़ा से कही के रहब तन्ने के। नाई हो हमार बड़की जीजी, आज न कहा, अब फिर कहियो गलती में पाया तब कहे, अब हमने ऐसन गलती ना करब हो हमार बड़की जीजी। हाँ हो हमार बड़की जीजी, बगैर गलती के माफी मांगत ही, मैं माफ कर दो बड़की जीजी। हाँ हो हमार बड़की जीजी, अगर चोरावे आलो होई तो माफी मांगी तो ठीक हो लागत, चोरावा ना लाई माफी मांगत ठीक ना लागत। अब की दाई तन्ने के माफ कर देते ही ना, अगर दोबारा फिर अपने बगिया में पाइब ना तब तन्ने के बताइब। तन्ने के झोटा उठा उठा के पटक ही देबे, अपने अम्मा से कहे की जरूरत ही ना पड़ी, पहले तन्ने के झोटा पकड़ के उखाड़ब तब बताइब कुछ। ठीक है हमार बड़की बड़की जीजी, कहियो जब पाऊ तब कुछ कहू, जानू कि ना? अब तोहरे बगिया में कुछ भी हो जाए, कुछ भी केहू नुकसान करी, तब नहीं आइब तोहरे बगिया में झाँका ताका। हाँ दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। आगे का वीडियो देखने के लिए दीदी कार्टून आपसे चैनल को सब्सक्राइब करिए और हमेशा मस्त मस्त वीडियो देखते रहिए और हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर कीजिए। आप सभी का धन्यवाद हमारी वीडियो देखने के लिए।